जय अवसान मैया की जय। एक गाँव में दुइ जने बूढ़ा बुढ़ऊ रहेन है। तो बूढ़ा बुढ़ऊ के बहुत बुढ़ापी में लड़िका दुइ ठी भगवान उनका देहेन है। बहुत बुढ़ापी में देहेन है, तो उनका आधी उमर बीत गए रही। तो बूढ़ा बुढ़ऊ जौन बा, दुनो लड़िकन के अपने बहुत लाड प्यार से पालत रहे। तो धीरे धीरे, धीरे धीरे जब ऐसे बेटवा बड़ा भएन, तो बुढ़ऊ कहा कि लाओ इनका स्कूल में नाम लिखवाई देई। तो बूढ़ा कहा, "नाही, हम अपने बेटवा के कतौ न पठाउब।" आँखी से ओट नहीं करा चाहत रही बिल्कुल। तो बड़का बेटवा के स्कूल में नाम नहीं लिखाई, कही, "हम नाम ना लिखवाउब इनका, हम पढ़ाउब ना, हमार बेटवा घर ही रहे।" धीरे धीरे, धीरे धीरे उनका इतना लाड प्यार कइ दी कि वो घर ही रहेन, पढ़े लिखे नाही गए। अच्छा भाई, अब छोटका बेटवा के सब कहे, "अरे बूढ़ा अम्मा, एक बेटवा के तो तू पढ़ायू लिखायू नाही, आ एक एक तो पढ़ाई दे, कम से कम तोहरे घरे में कतहूँ से केहू कुछु आवे, चिट्ठी आए, चौपाती आए, कुछु तो केहू तो पढ़े वाला तोहरे घर में रहे। सब अनपढ़े रहिहें तो कोनो चीज जैसे पढ़े लिखे के हो तो दूसरे के यहाँ भागे के परे तुका लइके।" तो ऐसे जौन बा छोटका बेटवा का अपने पढ़ाई लिखाई दिया। बहुत उनका सब कहिस तब जाए के मानी तो छोटका बेटवा का पठवे लागी स्कूल और बड़का का नाही पठवत रही। तो बड़का भाई धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे सब बड़ा होइ गए दुनो जने। तो बड़का जने तो पढ़े लिखे नाही रहे, न कतौ नौकरी करत रहे, न लाग न कतौ कुछु, वही खेती बारी में काम करे लागे। और जौन छोटका बेटवा रहा, वो पढ़ लिख के कौनो नौकरी में लाग गा। जब नौकरी में लाग गा, तो अब दुनो जने कहे बूढ़ा बुढ़िया कि अब इनके दुनो जने के बियाह कइ दीन जाए। तो लेकिन बियाह कैसे करा जाए? तो बड़कवा बेटवा तो पढ़े लिखे नहीं रहा कुछु, खेती बारी काम करत रहा। तो बड़का बेटवा के बियाह केहेन तो बहुत ही सीधी, बहुत ही अच्छी मेहरारू उनका मिली। सीधी साधी गरीबे घर के, कौनो ज्यादा बड़े घर के बिटिया नहीं रही भाई। सीधी साधी अपन उनके मेहरारू मिली, अपन आराम से रहे लागे। फिर कुछ दिन बाद बुढ़ऊ बूढ़ा कहे, "अब हम धीरे धीरे हम सब बुढ़ाते ही, लाओ इनहू के बियाहवा कइ देई, इनहू के मेहरारू आई जाए, अपन इनहू के देख लेई कैसे का है, अपन आराम से रहे सब जने।" तो भाई छोटको बेटवा के बियाह कइ देहें, छोटको बेटवा के बियाह कइ देहें भाई, वो पढ़ा लिखा नौकरी वाला रहा, तो वैसे उनके मेहरारू आई चतुर चालाक बढ़िया। चतुर चालाक मेहरारू आई भाई। अब धीरे धीरे, धीरे धीरे कुछ दिन जब बीता, तो अब जौन बड़का बेटवा रहा बूढ़ा के, वो तो पढ़े लिखे नहीं रहे, खेते में काम करत रहे, आ ये अपन घर के काम करें, ये अपन जौन बा नौकरी करत रहे छोटको जने, नौकरी करें, जौन पैसा कमाए ओका लाई के अपने घर में दिए, पूरा घर वही से खर्चा चलत रहा। लेकिन उनके मेहरारू जौन बा बहुत चतुर रही, बहुत चतुर रही। कही कि देखा, बड़के जेठौत जौन है हमरे, पढ़े लिखे नहीं ना, खेती बारी काम करत है, अब हमार मनसेधु काम कइके लावे बाहर से पैसा, जेतना होत है सब इन घरे परिवार में लाग जात बाटे, और कौनो न कौनो बहाना करे के परे, कौनो कलाकारी हमका करे के परे तबे होए। सोचत है कि अलग होइ जाई, जनो हमार पैसा सब बचे। अब ये तो भाई इतना बड़ा परिवार है, बूढ़ा बुढ़ऊ वहाँ, जेठ जेठानी है, उनके सबके लड़िका बच्चा, हमार लड़िका बच्चा, तो हम कैसे इतना बड़ा हम खर्चा संभार पाउब? तो वह जौन बा अपने मनसेधु का कान भरे लागे, कही ऐसा करा कि अलग होइ जा। कहे चुप रहा बे, जब तक महतारी बाप हैं तब तक अलग न होबे। कही नाही, अपने सास ससुर से कही, हमसे इतना काम न होए, रोज कलेशबाजी करें, रोज कलेशबाजी करें, खाना बनावे के बरे, चौका बर्तन के बरे, पैसा रुपया के बरे, खर्चा के बरे, कि हमार मनसेधु कमात बाटे, सारा पैसा घर में लागत बा। रोज ये अपन ये लड़ाई झगड़ा कलेशबाजी करें और अलग होए के बरे रोज कहें, अलग होइ जा, अलग होइ जा। तो जेठनियो बहुत सीधी रहे, जेठ जेठानी बहुत सीधा रहे उनका। तो कहें कि वो दुनो जने कहें अपने सास ससुर से कि ए अम्मा बाबू, कलेशबाजी से ठीक बा, लड़ाई झगड़ा से गाँव समाज में सब मनई जाने तो बड़ी बेइज्जती होए, ऐसे अच्छा तो अलग होइ जा, ठीक बा। जौन हमरे तकदीर में होए तौन हम सब खाबे पीबे, जौन उनके तकदीर में होए तौन वही सब खइहें पीहें। बूढ़ा बुढ़ऊ भाई मानि गए, बड़का बेटवा के साथे अपन रहे लागे, छोटका बेटवा पतोह अपन अलग होइ गया, बड़का बेटवा पतोह के साथे बूढ़ा बुढ़ऊ रहे लागे। अब भाई इनके आदमी कमात रहा, और जौन उनके बड़का बेटवा रहा बूढ़ा के, वो अपन खेती बारी के काम करत रहेन है। तो जौन खेती बारी, खेती में हुए अनाज, और खाए भरे का अपन धइ लिए और पूरा जितना हुए अपन बेच डारत रहे, वही से बेच के उनके घर परिवार के, उनके लड़िका बच्चा का खर्चा चलत रहा। आ इधर देवरनियो भाई खूब खुशी भई कि चला छुट्टी मिल गए, हमका तो बंटवारा में खेतो बारी मिल गए, हमरे तो तनख्वाह आवत है महीना में, उहो अपन वहू से हमार तो, हम तो बड़ मनई होइ जाबे कुछ दिन में। अब धीरे धीरे, धीरे धीरे भाई देवरनियो का किही कि अपन गहना गीठी खूब खरीद लिही, कपड़ा लत्ता खूब रकम रकम का पहिरें पहिरावें, अपने लड़िकन का पहिरावें, अपना पहिरें, खेत बारी खूब खरीद लिही, घर दुआर बनवाए लिही। देवरनियो खूब भाई पैसा उनका आदमी कमाते रहा, खेतो बारी उनका आधा मिल गया रहा, खूब खुशी हुए। तो अब जेठनियो जौन बा अपन वही में गुजारा करत रही भाई, संतोषम परम सुखम, वो संतोष करे रही कि कोनो बात नहीं। लेकिन जेठान जौन रही पूजा पाठ में बहुत मन लगावत रही, पूजा पाठ में मन लगावत रही। पूजा पाठ कतौ से दूर दुरिया अवसान माता के बोलौआ आवे, कतौ से नहर नहकारे ना। जो अब गाँव देश के मनई कतौ से नेवता लइके आओ तो देवरनियो के लगे लइके जात ये नहकार दिए। अब कहे कि ये बहिनी, बिहान दुरदुरिया के नेवता है, चली आओ, तो ये सबका नहकार दिए। का कहाँ सबका कहे चुप रहा, हमरे लगे इतना 3 घंटा के टाइम नहीं ना कि हम 3 घंटा के बरे हम जाई। हमरे लड़किया बच्चा है, हमरे काम धंधा बाटे, इतना हमका काम करे के पड़त है, इतना बड़ा घर है, हमका झाड़ू बहारू करा, साफ करा, ओकरे बाद हमरे खेती बाड़ी में इतना अनाज आवत है, ओका धरा उठावा, लड़कन बच्चन का बनवा खवावा, चौका बर्तन करा, हमका बहुत काम बा, हमका छुट्टी नहीं ना। मौसान माता के पूजा में जाई कि हम आपन काम करी, 3 घंटा के समय बर्बाद करे। जे गाँव देश के मनई कहा आवे तो ये सब आपन नहकार देत रही, टोला मोहल्ला के जे भी आवे ये आपन नहकार दिए भाई। जेठानी के जब इनके सब कहत हुए तो कहा कि भाई हम तो जाबे करब, हमका कोनो काम नहीं ना, हम तो जाबे करब। तो जेठनियो जो चली जाए, चबाय उबाय के आवे, जहाँ जहाँ से बोलउआ आवे, तहाँ जेठनियो के सब बोलावे, इनका सब धीरे धीरे बोलाव बंद कइ दिहिस, काहे कि ये नहकार देत रही। साफे सबसे लड़े लागे, बोले लागे कि हमका इतना टाइम नहीं ना, तोका सबका टाइम है, तोका सबका जा, तोरे सबके घरे काम बा नहीं ना, कुछु नहीं ना, तोरे सबके का हइये बा जौन तू सब काम करबू, हमरे इतना राबा ढाबा है, सब हमका काम करे के पड़त है, हम कैसे जाई, हम ना जाबे। 3 घंटा के समय हमका नहीं ना इतना, हमरे लड़का बच्चा का खाना पीना का समय है, ये है, वो है, दुनिया भर का बतावें, कलाबाजी करें। तो वही दिन से गाँव देश के मनई इनका सब छोड़ दे रहा, नेवता नहीं देत रहा। जेठनियो के सब नेवता, जेठनियो जाए अपन भाई, हर जगह जहाँ से आवे बोलउआ तहाँ ये जात रही। तो एक दिन जेठनियो सोची, कहीं गाँव देश के मनई सब हमका नेवता देत है, लावा एक दिन हमहू दुरदुरिया करवाई दे। तो जौन उनके रहा तुलसी पत्र थोड़ा बहुत जौन रहा, वो अपन अवसान माता के दुरदुरिया के नेवता दे आई गाँव भरे मा। पहले देवरनियो खियाँ गई नेवता दे, तो देवरनियो से कहीं कि हे दुलहिन, बिहान जौन बा हम दुरदुरिया चबवाउब, आ तू चली आऊ, तोहार नेवता है। कहीं हे दीदी देखा, तोहरे तो काम धंधा कुछु नहीं ना, न खेते, न बारी, न नौकरी, न चाकरी, न लड़िका, न बच्चा छोटवार, हमका तो बहुत काम है। आ 2-3 घंटा भाई हमरे बस के नहीं ना, 2-3 घंटा के समय हमरे पास नहीं ना, हमका बहुत काम करे के बाटे, हम ना आए पउबे। कहीं हे छोटका देखा, गाँव देश के मनई के भले न जात हुआ तू, लेकिन अपने घरे आवा, अपने घरे में जो न अउबू तो गाँव देश के मनई सब थूकिहैं कि अपने घरे नहीं आई। कहीं चाहे थूके चाहे पाके, हमका नहीं ना आवे का, हमका इतना टाइम नहीं ना भाई, हमका बहुत काम बा। जितनी देरी में हुआँ हम दुरदुरिया चबाए जाबे, उतनी देरी में अपने घर का काम करबे। हमार इतना बड़ा राभा ढाबा, इतना हमार सब कुछ काम धाम चलत बा, हम चली जाबे, 3 घंटा के टाइम हमरे नहीं ना। तो भाई नहकार दिही, जेठनियो खिया नाही गई, नाही गई तो भाई वो दूसरे के नेउत लिही, दूसरे के नेउत लिही। गाँव भरे के मेहरारू जब आई चबाए दुरदुरिया, तो सब जनी मुही मुहा कहे लागी भाई कि हे बहिनी, गाँव देश में नहीं जाती कतहूँ, अरे बहिनी अपने जेठानियो खिया नहीं आई, अपने घरो परिवार में नहीं आई, इनके इतना घमंड होई गया बाटे कि अपने घरो परिवार में नहीं आई। तो जेठनियो से सब कहेला कि का बहिनी नेउता नहीं दिहू का अपने देवरानी का, काहे आई नहीं? कहीं ये बहिनी गए रहे नेउता दिए, जो नहकार दिही नहीं आई तो का करी भाई। अब सब उनका छोड़ दिहिस, केहू नहीं भाई नेउता रहा, सबका नहकार देत रही। तब एक दिन का भा कि इनके छोटका जनी के जौन उनके देवरान रहे, उनके आदमी नौकरी कई के आवत रहे हैं, नौकरी कई के आवत रहे। अब वही कतो रास्ता में उनके एक्सीडेंट होई गए, एक्सीडेंट होई गए भाई, बहुत चोटाई गए, चोटाई गए भाई। तो लइके आए घरे, घरे लइके आए। अब धीरे धीरे उन्हीं के दवाई पाती करावत रही, दवाई पाती करावे, बहुत पैसा लगाए दी, बहुत पैसा लगाए दी, लेकिन उनके चोट नहीं सही भय, उनके नौकरी छूट गए। और धीरे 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 धरा पैसा केतना चलत है, धरा पैसा कतो नहीं तिरात है। धीरे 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 जितना पैसा धरे रही सब खतम होई गया। जौन जेवर ओवर बनवाए रही वो सब बेचे लागी, अब बेचे के नौबत आई गई भाई। अब दवाई में पैसा लागत बा, ठिकाते नहीं ना, सब धीरे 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 जौन बा उनका खतम होत बा। अवसान माता कहीं कहीं ये बहुत इनके घमंड होई गए बा, अब इनके घमंड तूरे के परे। जब जेठानी खिया नहीं गई है तो सब वो भाई अवसान माता कहीं कहीं, अरे अब ये जेठानी खिया नहीं गई दुरदुरिया में, इतना इनके घमंड होई गया। तो वही अवसान माता तो भाई सबके उन्हें इच्छा के तरह सब बा, सब देखत हैं। अवसान माता के क्रोधित होई गई उनके ऊपर। अवसान माता क्रोधित होई गई कि चला गाँव देश में न जा तो न जा, लेकिन अपने देवरानी जेठानी में, अपने परिवार में तो मनई जाबे करत है। लेकिन वो जेठानी खिया नहीं गए तो इनका घमंड हमका तूरे के परे। तो वह अवसान माता क्रोधित भई, उनके आदमी के एक्सीडेंट करवाए दी। एक्सीडेंट करवाए के ओकरे बाद जितना पैसा इनके घर में धरा रहा, सब पैसा इनके आदमी के दवाई में चला जात बा। लेकिन इनके आदमी ठिकाने नहीं, नौकरी छूट गए भाई। अब ज्यादा दिन के छुट्टी कैले हैं तो नौकरी छूट गए। धीरे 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 इनके गहना गुरिया सब बिकाए लाग, धीरे धीरे सब खेतो बारी बिकाए गए, घरे में अनाज के पानी सब खतम होई गए। तो भाई केतनो हुए परिवार के मनई भाई सलाह देबे करिहे। अब जेठनियो के बड़ी दया लाग, कहिन कि अरे मोरी माई, अब तो हमरे देवरानी के सब कुछ खतम होइ गया, अब का होए? सारा पैसा खतम होइ गया, सारा गहना गुरिया बनवाए रहे, उ खतम होइ गया। तो कहिन चाहे कुछ भी हुए, हुआँ तो अपने परिवार के जाई कहि देई कि जौन तू नहकारत हू, नहकारा न करा, अब कतहु से नेवता आवत, नेवता लइ लेवा करा और चली जावा करा। तोहार सब वही अवसान माता के सब कुछ भा रहा, उन्हीं के पूजा पाठ से, और तू जौन बा पूजा पाठ नहकार देत हू। तो कहत यहाँ जेठनियो को खूब चिल्लाए लागी, कहिन चुप रहा, पूजा पाठ से कुछ नहीं होत रहा, अपने मेहनत से सब होत है। हम मेहनत करत रहे इतना दिन, हमार आदमी, हमार मनसेधू कमात रहा, तब होत रहा। तू तो रात दिन पूजा पाठ करे जाती है, तो तोहका काहे नहीं अवसान माता दइ दिहीं, माता रानी दइ दिहीं तुका? काहे नहीं दइ दिहीं? तोहरे तो नहीं ना कुछ। तो इतना दिन से पूजा पाठ करत हू, सबके घरे दुरदुरिया चबावे जात हू, चबाए जात हू, चबोबो करत हू, तो पूजा पाठ करत हू, तोहरे तो कुछ नहीं ना। तू तो गरीबिन भय हा, ई सब कुछ नहीं होत है। जितना तकदीर में रहत है, उतना मिलत है। और ई पूजा पाठ के कुछ ना आटे। और हम कमात रहे हैं, हमारा आदमी कमात रहे हैं, हम सब कमात रहे हैं, घरे दुआरे हम कतो जात नहीं रहे, निकरत नहीं रहे, ऐसे हमरे भा रहा। तो पूजा पाठ से कुछ नहीं होत है। तू पूजा पाठ तो करत हो, तुका काहे नहीं अवसान माता दइ दिहीं इतना? अब भाई, अब खरी खोटी खूब सुनावे लागी जेठानी का। जेठानी के सुनावे लागी भाई, जेठनिया उ चली गई, चली गई। अब धीरे धीरे इनके एकदम सब खतम होइ गए, सब खतम होइ गए, एक एक दाना के मोहताज होइ गई। देवरनियो जो एक एक दाना के मोहताज होइ गई भाई, अवसान माता क्रोधित होइ गई इनके ऊपर। जब अवसान माता क्रोधित होइ गई तो सब कुछ ले लीं, कुछ नहीं बचा। अब लड़िके रोवें, चिल्लाएं, छटपटाएं, भूख के मारा परेशान हुए। तब भाई कितनो हुए, जेठान रही, इनसे देखा देख न जाए। तो फिर गई उनके घरे, कहिन हे छोटका, हमार बात मान लिया, अवसान माता का मानता मान लिया कि हे अवसान माता, तोहार हम पूजा कराउब, तोहार बहुत अनादर करे ही, तोहार हम मानता मानत ही, माता रानी हमार जैसे पहले रहा वैसे सही करा, और हमरे मनसेधू के सही करा, हम तोहार दुरदुरिया चबवाउब। मान लिया दुलहिन, मान लिया, मान ले छोटका। खूब उनका समझाई, तब इनके मन में आवा कि सही बात या कि जान हम नहकारत होई, सबके गाँव देश में जेकरे यहाँ दुरदुरिया होत नाही जाई, तो वही बरे अवसान माता गुस्साई गई। अके तो अपने जेठानी के यहाँ नाही गई, ओकरे बरे कुछ तो एहमन हइये बाटे। तो कहीं कि हाँ दीदी ठीक है, हम मान लेत ही। वही लागे अवसान माता का मानी कि हे अवसान माता, हाँ, हम समझ नहीं पाए माता रानी, हम बहुत गलती होइ गई हमसे, जौन हम नकार देत रहे। अवसान माता कतो से नेवता आवत रहा तो हम नकार देत रहे। अब हम ना नकारब माता रानी, अब जहाँ से नेवता आए वहूँ जाबे हम। हमका माता रानी जैसे पहिले रहा वैसे सही करा, कुछु नहीं ना। अब तो हमरे घरे एक एक दाना का सब परेशानी आइ गई, हमारे लड़िके भूख के मारे रोवत हैं, बिलखत हैं माता रानी। तो जेठनियो अपने तरफ से फिर उनहु मानी मानता कि अवसान माता गलती क्षमा करा, जैसे पहिले रहा वैसे करा, हमहू दोनों जनी मिल के दुरदुरिया चबवाउब अवसान माता। भाई अब धीरे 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 जब मानता मानी हुए देवरनियो जेठनियो के कहे पे भाई बात मान ली, वही दिन बात मान ली उनके। पहिले नहीं मानत रही, लेकिन जेठनियो के कहे वही दिन बात उनके एक्के दाई में मान ली। जब बहुत परेशान होइ गई, एकदम से रोवे लागी, बिलखे लागे लड़िके सब, तो परेशान होइ गई, तो जेठनियो के बात मानी, मानी तो भाई धीरे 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 अवसान माता उनका सब कुछ सही करे लागी। उनके आदमी धीरे धीरे सही होए लागे, खेतो बारी में अनाज पानी होए लाग, घरहू में आपन सब कुछ धीरे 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 ठीक होए लाग। जब ठीक होइ गया थोड़ा बहुत, तो जेठनियो कहीं कि हे छोटका, धीरे धीरे ठीक होत बा, चला दोनों जनी मिल के दोहरी दुरदुरिया अवसान माता के चबवाए दीन जाए। कहीं कि नाही, अबे सब एकदम से ठीक होइ जाए दे तब। अबे उनके कहत है ना, घुमची जर जाए लेकिन घुमची अपने रंगे में, उहे हाल इनके रहा। जब थोड़ा सा ठीक होए लाग तो फिर ये नहकारे लागी। तो जेठनियो कहीं कि दुलहिन हमार कहा मान लिया, तू जौन बा दुरदुरिया चबवाए दिया। कहीं चबवाए देबे, अबे हमका टाइम नहीं ना। फिर देखा, फिर हमारे पाई पाती उनका लगाई, उनका सही करी, उनका खाना पीना बनवाई, खाना पीना बनाए के उनका खवाई, नहवाई धोवाई, हमका काम बहुत पड़ जात है दीदी, हम ना चबवाए पउबे अबे। जेठनियो कहीं मानता तो तू मान लिहू, धीरे धीरे वही मानता से, वही कृपा से अवसान माता सब तोहार सही करती हैं, तू फिर नहकारती है, तो फिर नहकार देबू, फिर वैसे होइ जाए तो कहीं कि नाही, अब कुछ ना होए। तो फिर उनके वैसे होइ गया, धीरे धीरे फिर खतम होइ गया। जब फिर वही लाइन में आइ गई, तब फिर वह उनके अंदर से विश्वास मन में जागा। तब विश्वास जागा तो दौड़ी दौड़ी गई अपने जेठानी के लगे, कहीं हे दीदी, जौन कहत रहू कि चला मिल के दुरदुरिया चबवाई देई, चला। अब उनके कउनो चीज के सहूरे नहीं रहा, कबो कुछ कहे नहीं रहे, न कबो जात रही आवत रही कतहूँ, कउनो चीज के सहूर नहीं रहा। फिर भाग के जेठानी के लगे गई, भाई जेठनियो कहीं हम तो इतना दिन से तुका समझावत है, लेकिन तोरे समझ में नहीं ना आवत है। अब समझी, कहीं हाँ दीदी अब हम करब, चला दीदी अब करवावा दीदी। तो जेठनियो जौन बा, गई गाँव भरे में आपन नौत आई, नौत के दुनो जनी आपन व्यवस्था किहीं, व्यवस्था कइके अवसान माता के दुरदुरिया जब चबवाई, सही होए लागे। जब सही होइ गए तो जेठनियो कहीं, कहीं अभी एक दाईं चबवावा है, एक दाईं का और मान लिया कि हे अवसान माता, जो एकदम से हमार घर परिवार सही कइ देबू, हमरे मनसेधू सही कइ देबू, हमरे घर में धन के बरकत होइ जाए, हमार लड़के बच्चा सब सही होइ जइहें, जैसे पहिले रहा वैसे होइ जाए, तो हम दुनो जनी मिलके फिर दुरदुरिया चबवाउब। तो भाई मानी दुनो जनी देवरान जेठान फिर कि हे माता रानी, हमका फिर वैसे करा। देखात नहीं रहा, आँखी से अंधी भई रहेन माता जी। माता जी प्रकट होइ गई, कहीं तोहरे करनी के सजा तो तुका मिल गए। जे केहू गाँव से बुलावे, ओहू खिया जा, अपने जेठानी खिया जा, कतो भी अवसान माता के दुरदुरिया के नेवता आवे तो नहकारे के नहीं चाही। नहकारबू ना, ऐसे माता रानी के श्रद्धा से, भक्ति से पूजा करत रहबू, तो ऐसे तोहार जैसे पहिले रहा, ऐसे तोहार बरकत तोहरे घर में होत रहे। अभिमान कइ लिहीं, अभिमान देखाए दिहीं, यही से माता रानी उनके ऊपर क्रोधित होइ गए रहीं। लेकिन जब दुरदुरिया चबवाई दुनो जनी मिलके देवरान जेठान, तो माता रानी उनके ऊपर प्रसन्न होइ गई, दुनो जने के ऊपर। जैसे रहा वैसे फिर कइ दिहीं, उनका सद्बुद्धि दिहीं। दुनो जनी देवरान जेठान मिलके फिर वही दिन से आराम से अपन पूजा पाठ करे लागी, मिलके रहे लागी, जहाँ से आवे बुलउआ वहूँ जाए। हे अवसान माता, जैसे उनका अभिमान तोड़ी, उनका सबक सिखायु माता रानी, उनका सद्बुद्धि दिहु माई, उनका बुद्धि सही करिउ। ऐसे माता रानी, जे जे तोहार श्रद्धा से, भक्ति से तोहार पूजा करे, माता रानी सबके साथे ऐसे चमत्कार करा। माता रानी सबके साथे ऐसे आपन आशीर्वाद बनावा। बोला जय अवसान माता की जय। ये भैया बहिनी कहानी सुने, कहानी को पूरा सुना करें। पूरी कहानी जब सुनिए तब आपके समझ में आए। आधी कहानी के कौनो फल नहीं ना, ना आधी कहानी समझ में आवत। कि आप सब पूरी कहानी सुना करें। पूरी कहानी सुन के आपका कहानी कैसे लागत है, कमेंट करके बतावें हमका कि आपका कहानी कैसे लाग। जय अवसान माता की जय।